मलाई लइ ला, मलाई। चला लड़कन, मलाई लइ ला। अरे दुलहिन हरन, मलाई ल्या हो। आज कहाँ गए लड़कवन? न मेहररुए देखात यहाँ, न दुलहिनियन, न लड़कवे एक्को। चला, मलाई वाला आ गया। कथा दुलहिन हरन, कहाँ बाटो? निकरत जा। कौनो देखातउ नाहीं है यार, कहाँ जाई आज, बिक्रियो नाहीं बा। आज त धंधा चौपट होए का लागत है। मेहररुओ ने तनी आवत रहिन यार, का जानी कहाँ गए, नहीं परों का समझ नहीं आवत है। कहूँ बिजी व्यस्त यहाँ का? चली देखी आगे, देखात यहाँ एक आध दो ठी मैयान, कनो मावरिये नहीं यहाँ का? चली तो निकारी तो बताई, राही जा तो बताई। एको मलाई वाला ना दिखाता है, इतना तेज गर्मी यहाँ आवत है, काटी खाई। तनिक बर्फ उर्फ ले ले, तनिक बहुत गर्मी लागत है। देखात है तो काटी चला ले ले, मलइया खाई ले। आ ये काजू पिस्ता वाला, ये लेके आइसक्रीम। अरे रुक, रुक, रुक। अरे हो, अरे दुलहिन हरन तो देखा, यही अब लागत है बिक्री तेज होए। अब इतनी देर से साला एको पैसा नहीं भा है, मोहनी बट्टा। का चाहे मलकिन हरन? कौन मलाई लिए है? काजू केसर पिस्ता वाली, कौन खाबू बतावा, एक से एक बढ़िया आइटम है। वाली है? हाँ? कै पैसा वाली? अरे कै पैसा वाली ई खाए सकत हुए का बतावा, देखा या। देखत क्या है? 100 रुपया से लेके 200 तक का, 50, 5, 10, 20। कौन खाबू बताबू? बतावा। तू खाए ले जौन तोहार मन करे, फिर हम ले थी बाद में। हाँ? तू ले ले पहले। कौन चाहे? 50 वाले। 50 वाले? हाँ। कै ठे? दो ठे। दो ठे? ले, ले दो ठे 50 वाली, ले आवा पैसा। ठीक बा, पैसा तबे नाहीं बा है, मालिक तबे गबा कमाए। अरे अब एक तो नहीं कहू कि भाई पैसा नहीं बा। अरे चलो बाद में ले लिया कल हियाँ। अरे कब कैसे बाद मिले? हमहू तो जौन किया खर्चा बर्चा लाग रहा है, पर बोहनी नहीं। अरे कल हियाँ दे देबे भाई। बोहनी नहीं भाई, बोहनी के समय तो बोहनी के मुँह ख्याल करा, याद करा। हाँ? दे हमहू का। ले आवा, जा, देखी कौन अच्छी है। हाँ? कौन देखी पहले कौन अच्छी है, काजू वाली खाबू कि पिस्ता वाली, बादाम वाली, केसर वाली? कौन? हमका वो बटुआ वाला दे दे खाई। बटुआ वाली? हाँ। बटुआ वाली ले। ये वाली? कितने के बाई? ले, ये 100 रुपये का है। 100 रुपये, 5 रुपये की मलाई, 100 रुपये की देता। 100 रुपये का है, 100। इतना एमे जौन है स्वाद है ना, एक बार जे खात बार आए रहे ना, हमें 10 रुपया वाली हमका दऊ है। 10 वाली? 10 5 वाली जौन होई दे दऊ है। इतनी महंगी मलाई ना खाए पाऊ। 10 वाली देई? हाँ, 10 वाली दे। ले। ला। ले 10 वाली। और तू कौन वाली लेबो? हम 10 वाली दे दे भैया। 10 वाली काजू पिस्ता वाली? हाँ, दे दे। ले तो का बढ़िया आइटम झग्गास दे, कहीं तू हमका याद करबू। जा। चलो। जा, पैसा ले आवा। जाई? हाँ, जा। पैसवा तो नाहीं है। चल। अरे तो पैसवा ना देखबू पहले, मालिक इतना कमात होइए, तोहरे पैसा होए कैसे? कहो, कौन मलाई बेचे? आया कल ले ले, हम जाते हैं, पैसा नाहीं है। जा, अरे यार, जा लेके आवा, मैं बोहनी ना है ना पैसा, कल ले आया। 10 वाली, 20 वाली, 50 वाली, 100 वाली, कितना वाली चाहे? बतावा, खोला जी। बतावा, इनका कितने वाली दे? इनका तो दे, 10 वाली दे। यार, 5 वाली मलाई 5 वाली ना, एक बार खइहे तो जो ना तबीयत एकदम हरियर हो जाए। चला ठीक है, दे 10 वाली, हमका देखी बताई। जा, जा। हम जात हई, पैसा ना आया। आवा दोनों जनी, जा। कल आए लाई ले, है ना, एक आध महीने बाद आए लाई ले, हाँ, पैसा। रुक जा, फ्री में देवा देता है। अच्छा, हाँ, देवा फिर फ्री में। एक महीने बाद फ्री में देवा था, हाँ? हाँ, पहले बतिया फ्री में कहाँ के मिले? अरे कहाँ से आए आप? अरे पैसा देब यार, पहले तोका काहे फ्री में देई? देई ते मान ला लेडीज के दे देई हम फ्री में। अरे हम तोका काहे देई? हम आपन पैसा देब, एक बोला। तो खाई पहले। हाँ, ले ले। ले ले, तू ले ले। तू हमका फरेबा दिखाता है। जा तू ले आवा। पहले खाब देखब कि तो यार, ये खट्टी खट्टी लागत क्या है यार? खट्टी नहीं बताया, सब ले आवा, 10 रुपये दे, हम दे, तू पहले 10 रुपये दे, हमका बताई। चला, कल परसों आए। तुरंत पैसा, कल परसों वाला काम ना है, हट है। अरे यार, इतना गरमात का, 10 रुपये, 5 आज बोहनी ना है भाई, आज मूड खराब है, पैसे दे। 5 वाली मलाई 10 के देता है, ओकरे बाद देता है कि नहीं? अब चला निकल। खुलैया चालू कर देबे भाई। एनहु पैसा वैसा एनहु पास ना, रुक जा, पैसा दे पहिले, हेमू दे, बताई, मलाई चाट ले, ओकरे बाद नौटंकी हमका बतावत है। अरे यार भैया, ले जाई हम। जा, मलकिन, तू सब ले। रुका। ना आई पैसवा। काहे धरत गया, पैसो ना आया, ध्यान आए के लाई ले, जा तू। जा। जाई हम। हाँ, तू जा। ठीक है। रुका रहा यार, रुक जा, रुक जा, एक मिनट नहीं, रुक। तू दे दिया का? ये पैसा वैसे अरे, काल है, हम ही देबे। चला फिर काल है, ले ले, तो हाँ, सबका जा। जा, जा, जा। फिर ना, तू ज्यादा अरे, तू हेमू रहा, पहले उनका सब एक दाई दे, तो तू सोचा था, नौटंकी करता, पैसे ले आओ पहले। हम जात ही। रुक जाबू, रुक। रुकी रही। अच्छा ला, रुकी यही फिर। सुना, कहा तही फ्री मिलत है का? फिर है, दो चार ठे और ले खाई ले। ये सब पैसवा न देइहे तो का हम ही दे। इतना बड़ा फायदा कहाँ मिले? सुना, ये कितने की मलाई देहे यहाँ? 30 रुपये की ना? 30 रुपये भाई। वैसे तो होत रहन 15 के, लेकिन 10, 5 वाली मलाई 10 के देहे यहाँ। तो हमका 30 रुपये दे, गजल जी बतावा। चला नहीं, मारे लागब। अरे यार भैया, ए, मारे कैसे लगबे? मारही लगबे। अरे, पैसा नहीं देता। काहे मारबे? मलाई बेचे आए, कागज बेचबे, बिना कागज। ए तो पैसवा नहीं देता है। ई बात तो यार। अरे यार, ओका जी छोड़ा भाई साहब, पैसवा दे दे। एक दाल लावा, हम बजाई तो। बाजत है ना? बाजत है। 50 के 100 दे, जा भाई, चला। अरे, ऐसे नहीं होते यार। अच्छा, जा, जा तू सब। हाँ, जा, जा। जा तो बताइए इनका, तू सब जा, जा। हम जाए? तो आसा सब भियान ले ले बुधारा है, भियान ले लेबे? हाँ, जा। अच्छा, जा, आते हैं फिर। लेडीज के सामने। अरे यार, मलइया यार, एके पैसवा यार, ले लिहा यार। अरे, ले का यार, बोहनी बट्टा नाई भाई यार, तू तो ऐसे बतावत है, देखत है, बादाम खात है, ओकरे बाद कहत है, ले लिहा। चुप रहा का यार, देखत 5 यार? वाली मलाई यार। और बढ़िया खाबू का? हैं? रुक जा, हम दिखाई देत है। निकल ले, हियाँ खड़ी जिन रहा। ले ले का, ले भाग जा। हाँ, और नहीं, हम देहे तो और ले का, और चाहे का, का चाहे बताबू हम तहे। तू दे यार, पैसा दे मेरे भाई, और चाहे का? नहीं, पैसा यार। हाँ? तो फिर दे। पैसा देबू का करबू? कहाँ भाई, ई बेरा तो कहाँ पैसवा के दे, ए दइहे, का लागे तो है, हम इनसे ले लेते हैं। यार, हमरे बगलिए के आती यार, दे देब यार। बगलिए का है? हाँ। तो चला ले आओ भैया, तू दे दे, तू सब जा, जा। अच्छा, ले, ले, ले। अगर भियान देखो तो हम फिर आ जाई। यार, लेकिन पैसवा ना आवे यार। भियान देबू कि आज देबू? नहीं, काल देबा। अच्छा, चल, भियान दे जाऊ, आराम से जा। तो तू ले आवा, हेमू आवा पहले। सुनबे तो यार, तोहार इतनी बिक्री करवा यार, हमसे का पैसा ले? अरे यार, चूतिया जिन बनवा, अब दिमाग हमारा खराब ना करा। 5 वाली लेत रही, 10-10 वाली कई दिन लगे। कई दिन ना हमारा दिमाग ना खराब हो, हमका 30 रुपया दे। सीधी बात। ले लिहा यार, क्या तही हम अगली दान ले लिहा, पहले उनसे तो सूल ले, सब पैसे वैसे ना दे। अगली वाली बार नहीं है, अगली बार खाते तू पैसा ले आवा। लोकल मलाई दे है, लोकल नहीं। जाते ही हम। ले आवा पैसा, हमें दे रहे। अरे यार, फिर यार। पैसा, पैसा, पैसा। अब वही ना लेना पहले तो। पैसा, पहले पैसा लेडीज का हम बेच चुका ना बे यार, लेडीज के भेज चुका ही, पैसा ले आवा अरे ना। यार, उनसे हम मलाई वाला ही टोट आए ले थी। सुने बे, कुछ ना लेने। उनसे सबसे कहा तब पैसा चला फिर तो का अरे यार, सुना पहले। चला, हमारे 2 बीघा चरिया है, काट ले होइए बराबर। अरे यार, गोरुवारी का है बस। 10 रुपये की मलाई खाती यार, 2 और बीघा का? बात करता। 30 रुपये, 10 रुपये कैसे? उनका सबका तो ऐसे भेज दे हा। अरे तो उनका सब के हम जानत ही, पहचानत ही, हम ले लेब कहूँ भी मिल के, कहीं ले ले हा। फिर, ए, हियाँ लौंडे, हियाँ, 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 हियाँ। तो सरवा अच्छा चूतिया बनाए सो। ये तो अच्छा चूतिया बनाए सो, हमार मलइये लेके चला गवा, मेहररुओ को भगाई दे। का बा? अरे ना, ठीक है। पैसो ही नहीं बा, का करी? ना, ना। तो पैसो ना आया, ले खातू नहीं, हम तो ओकसे कहा पैसो मांगत ही। ले दौड़ी चली आओ, ले पहले का स्वाद ले, फिर जा खा। फ्री मिलता भी खा ली, एक ही में लड़कियों को दे जा। तो ले जौन है लड़कियों का, ले, कहो, फ्री में लड़कियों को देता ही ना। तो का सबे, तोहा सब वाला लेबे। हाँ। हाँ। तो फ्री में देता है। लड़कवा के फ्री में देता है, तोहा सब पलट ले। हाँ? का लेबे? अरे पैसवा आउ का? पैसा के नाम लेबे, बिन पैसा के नाम लेबे, तू तो का था लेबे? तो पैसवा न ले भैया। एक ही बिटिया दे दे हमारे आ गया। हाँ? या बिटिया। या देखा तू कितना लड़के पैदा भगवान करे, हाँ, हम ना दे पाउबे। क्या, हाँ, एक ही ना, दू ही ना, दर्जन पैदा करे यही। एक दर्जन पैदा करे, अब हम एक दर्जन मलाई देई। काहे फ्री खियाया है? अब सबको खियावा। फ्री के का हो, साला एक ठी बनेटा है के खाई जो, जो ना बहे तो। इनका जा, जा, देर होती है, जा। वो एक लड़का और लेके चली आई। मेरे मलाई। दे दे यार, एक दे दे और दे दे तो आए, एक दिन तो वहाँ का करे के। ले लड़का। ले। बस, चला, चला। चला। ले। अच्छा, एक लेबू लावा, कहाँ ले तू एक ले ले। चला। जा, अब तो आ हो गया है, 10, 20, 5, 25, 30 तो है, 30, 30, 60 रुपया। और 10 रुपया उनका है, 70 रुपया चाहिए। 100 रुपया ना देबा। सुना, सुना, 70 लइ ले, जब उबे दोबारा। फ्री देता है। चला, ठीक है, जा, ले ले। अरे, तो लड़कवा के फ्री देत ही, मलकिन तो है, नाहीं देत ही। जा हो तू, जा, क्यों ना? दे बे मलाई, दे। अरे यार, अरे यार, लम्बरदार साहब, कहाँ का? कहाँ से आए हैं तै? अरे यार, यही विश्वनाथगंज से आए हैं। तो मलाई खिया। तो ले फिर मलाई ले ले, काहे टेटाता है? टेटाते हैं? हाँ। मलाई देख थी। अरे यार, टेटा जिन भाई साहब। कै वाली है? 5 वाली, 10 वाली। 5 वाली, 10 वाली? हाँ। वही 50। लाठी से मारा फिर, वही सही जो हो। अरे यार, तू मलइया खाबे? काहे ना देई? पैसा मलाई खियाओ पहले। ओ देखा जौन है, ओ लइके चला गए एक जने, देखा त हम नहीं देता है। फेंक फाक देबे। दुइ जनी मेहरारू लेके चली गई। हमारे फेंक देबे सब मलाई। अरे यार, ऐसे जिन कहा काट ना, कौन वाली खाबे? कै वाली है? 5 वाली, 10 वाली, 20 वाली, 50 वाली। से जिन आवा करा, ना। बोला। दुइ डंडा मारब ना तो सही हो। बोला, कौन वाली लेबे? भाई नहीं मारब फिर। अरे यार, ऐसा जिन करा भाई साहब। अब मलइये दे खिया, मलइयो खिया है, तो रोबाई जाता है यार। ले। कौन वाली ले? चले। ले मलाई। ले। ई 5 वाली मलाई खियावता। हाँ? अच्छा रहे दे, रुक जा, 10 वाली दे दी तो कर। ले, अच्छी चीज। हाँ, एका सही है, जा। भाई, पैसो भाई। पैसा नाम ले रहे तो देखा। अरे यार, अरे यार, भाई साहब, दो ठी मेहरारू ले गए भाई। मरबे करबे, भागी जाबे यहाँ। अरे यार, तो कैसे आदमी यहाँ ऐसे सबको मरबे करबे तो हम कैसे हमारा धंधवा चले? अच्छा, बिहान दे दे भाई साहब। ना यार, मलाई हियाँ जिन आया बेचे। के कहे से यहाँ आवे क्या? अरे यार, ऐसे करबे जे मलाई वाले आवत हैं। ना, हियाँ के कहे से मलाई बेचे क्या? चला ठीक है भाई साहब, जा, भाग जा यहाँ से, जा। हाँ, जाता ही यार। जा भागा। जाता ही, का करी? रास्ता पकड़ा, जा। अरे मोड़ तो ले देबे यार। अरे ले जा, जा भाई, उठ दे। अरे यार भाई साहब, मोड़ ले दे, हम जात तो हइये ही। ले जा भाग। दो ठी मेहरारू आए रहिन, लेके चली गई। काल दे के कहे हैं, एक ठी लौंडा आए।